ठीक है, अब लड़के ना रहे तो ओकर इज्जत का करे, उनका बायन नाई और कदर जानते ना, लड़कन के धई के मार देहन बेटवा के हमरे। देखेन, अगर पहिले देखे होइत ना तो वहीं लगे हमहू धई दे। जिन सुना करा, पानी सानी कुछ जिन दिया उनका, ठीक बा? अब ना देबा भाई, अब बोला ही साबुन करब। अब पापा से बताया कि आज बड़का पापा हमें बल भर मारे रहन। हाँ। अब छोट के लड़किया बाटे, ओका समझावे चाहे, हाँ भैया, पानी प्रेम से मांगे का चाहे हो? ठोक ठाक देहन। का बैठी हो? का करी, बैठी रहे वैसे। घर में कुछ बात बा का आज? घर में कौन बात बा आज हो? कुछ तो ना। आवत रहे रास्ता में ढकेलू मिल गयन। तुम कुछ बतावे लागे नहीं से। काहे कि यार तोहार भितरा दूसरी शादी करवाई गए हैं, कुछ बात बा का? ओ बुढ़ाई दाई है, 50 साल, 40-45 साल हो गए बियाह करे हैं। तो आखिर घरे के बात अगर बहरे जात बा, कहीं जात बा, कुछ बात भई हो तब तो मालूम भा होए। नाही, घरे के तो बात नाही भवा बा। घर में कोनो बात नहीं हो बाटे? नाही। तब भवा बाटे। हाँ? भवा बाटे। बड़का पापा हमका मारे रहन। तो वो मम्मी करे तब उनका। अच्छा, भुला जाई, बतावा उनके सह के कौ लड़कियन पड़िकल, जौन कहब जेकरे लड़कियन ने लड़के कदर का जाने, उहे निहा देन कर रहा। अब बतावा खेते से कह के आवत गयन है, बेटवा कहे एक गिलास पानी लियाओ, अब बेटवा कहे से न देत, ही भी नहीं के इतना मारन, बाल भर मारन जवन हो गए। तो कहे तो नहीं, तो पानी नहीं हो जात रहा। तय वो मार दे ही नरलान करके नहीं। मान लो मार दे हो भाई, बाप है मार दे हो ही। ऐसे मार दे ही क्या? ये तो लड़के पढ़ के उनके बाय न उनका कदर का जाने। कुछ बा उनके नमो ने दे दे दूसरे कुल, तो समझ को आई जाए। के के दे ही उनके, के पूछे वाला बा? बताओ, के पूछे वाला बा? जेकरे पास है, वो बावन जने पूछे वाले होते हैं। केहू नाइन उनके पूछे वाला, के काहे सोची हो? बताएं, ढकेलू कहत रहन, दूसरी शादी करे में कहत रहन से हो। तो चढ़ावत है इनको, लेकिन का पता मारे रहे ही ना के। देखा, हम तो घरे रहत ना है। अगर ई सब बात भई होए या ना भई होए, लेकिन अगर ढकेलू बताए ना, तो एकर मतलब कुछ बात फैली बा, कुछ बात उनके सब अंदर आई होए। काहे गाँव कोनो बात होता, पहले वही काने में जात है। तो जवन कुछ बात भई या तुझे कुछ किहे होबे। हम बताए, वही हम कोने छुप के सुनत रहे। हाँ। तो बड़का पापा कहत रहन कि अरे दूसर बियाह करे बा और अनाथ, दूसर बियाह, तो बड़का पापा कहे नहीं रहा दूसर बियाह नहीं। तब ओकरे बाद बड़का पापा कहे, केहू ढकेलू जेका कहते हैं कि वो आए रहा, फिर उन कहत रहन कि तू अनाथ आश्रम से दूसर लड़के ला ले, पाल पोस के बड़ा कई के ओकर कुल प्रॉपर्टी ओकरे नाम से। कहो भाई, ये काहे में बताए नहीं बेटा, वो तो एक बात ये में बतावे चाहत रहा ना। घरे बात ना जान पाओ, तो बाहर कुल बात फैल जाता है। ई ना, उनकर जब इरादा होए दूसर लड़किया अनाथ आश्रम से अब हम देखा, घरे रहे ना, हम जानत ना है। अगर वो दे या न दे, वो अच्छी बात है, और सदियों कहीं वो अच्छी बात है, लेकिन तुम्हें सोचे चाहे कि अगर ऐसन होत तो काहे होत है? तब तो पूरी तरह पलटिए चली अब भाई, मुँह में पानी तो गिरता है। आधा आधा हो जाए तब तो। जो तुझे केहू तो होएगा, हम जाते फिर भैया, हमसे ना मतलब बटे। हम ना जा, तुहे से जा पूछे जा। उर्दी जंगल में चली जाए। वो तुहे से कहीं समझावत रहे ना कि जब उनके पास कोई बा ना आए, इतना बेचारे मेहनत करत हैं, तो जब खाना पानी टाइम से पानी टाइम दे चाहे ना, अब एक हाथ मार का दिन तुहे झगड़ा कर लियो उनसे। अब एक ही हमरे बेटवा ही बाटे, सोना जैसे बाटे, धइके पीट दही तो बोलब ना, हाँ? अरे गलती के तोहार लड़के पानी हमें का है ना, तोहार बेटवा ना सुनत, हम ओकर सजा देई, ओका वो कैसे मार देई? काहे ना मार सकते, उनका अधिकार ना बाटे? निर्बसिया कूदे यहाँ हाथ लगाई देहन भाई, वो कोई भविष्य बर्बाद हो जाए। इहे गलती करत हऊ। निर्बसिया होई, हमें लड़के के ऊपर हाथ चला देना, हमें गुस्सा ना लागे? जब पानी नहीं, पानी ना देन का करी? ये मारे तो अच्छी बात है क्या? भाई पक्ष तू ज्यादा ही हम जात है, अब एक तुसे फैसला अपन कर ले जाऊ। का एमे फैसला करे के बा? जा पूछ ले जाऊ, अगर ऐसे उनके साथ दिमाग में होए, फिर गलती माना है। पहले सुना, हमसे तो होई गवा बाटे, तू ही जाए के समझाई ले। तो हमें जब उनको बताइए, भाई है। तो उसी भाव ना, तू माफी मांगो, ठीक बाटे। जब हम कुछ जानते नहीं बतिये का के किहे हो। तो रच के तू बतियान रहबत, हम जाब मिलाई मिलाई बतियाई लेबे। नहीं, हम जाब अब ना। नहीं तो हम मेल मिलाई ले, पहले रच के जा, तू बतियाई ले। जब तुसे अपन बतियाई लेबू ना, खुदे भी खुश हो जाइए। हम बोल दे रे, जा तू रच के बतियाई लेबा, तो ओकरे बाद हम उन्हें मिलाई लेबे ना दीदी के। दीदी, दीदी कहा बेटवा के सहेज देब, अपने पानी दाना देत रहे बराबर, ऐसा ना होए। दूसर आ जाए तो आधा आधा लग जाए। हम जात है, अगर तू ना गयो खेल बिगड़ जाए, जब खेल बिगड़ जाए, हमसे कोनो मतलब ना, तो समझ लो, तोहूँ वैसे होते। तू गलती किया, तोहार लड़की गलती कर जाई, हम माफी मांगे जाई, हमें सहूर सिखाओ तो तुझे हमें। गलती तो भाव हमसे। हाँ, हम जाते भैया, अगर तुझसे मान लो, छीन समझे रहो अपन। अरे भैया, जब इतनी बतिया रहा, काहे हमसे बताए ना? ऐसे बड़का पापा कहत रहे। हम सोची तू जाबू उनसे बड़का पापा से लड़ाई करे। तो गइत रहे तो तोहरे पीछे लड़ाई कैले है ना, एक लोटा पानी दे दे, आज से मांगे तो पानी वानी दे दे, ओकर खूब सेवा करे ना। जा बड़का पापा बैठा है, का बड़का पापा का करत है, जा, जा बेटा, हमें टेंशन हो गया। कुछ कहा थे, तो जब तबही तू चली गए रहू ना, हाँ। एक जने रहन, बहुत जाना माना है अपने आप के। हाँ। हाँ, तो आए रहे हमसे कहे लागे, "भैया, बात के चिंता भा, हमसे पचा ना आए।" हम बताए दे ओके बतिया। अच्छा। हमका ऐसी ऐसी बात बा, हमें बाल बच्चा बच्चा ना आए हैं, अब पानी मिलत ना आए बा। हमें एक राय सलाह दे हैं, तो कहें कि एक ही गोदनामा लड़किया कहें देते, चल तू हमारे कहें से जौनपुर आ चली। जौनपुर में मिल जाए। वो एक अनाथालय बाटे। हाँ। कहाँ चला, एक लड़किया ले ले, ठीक रहे। चला, लाई ले। अब दूसरे गाँव से कब तक रहबा? पानी मांगे, पानी ना देहेन। उनका महतारी झगड़ा करत रहीन। कम से कम आश्रम से ले आओ तो हाँ, बाबा, पानी दे दो। ये पानी आएगी। वो दिन मारे रहा, वो दिन ले आए हैं। वो दिन पनिया मांगे, तो पनिया तो ना दी है, और आज कैसे पानी दे दी है? पापा कह रहे हैं, उनका खूब इज्जत पानी किया, पानी बराबर दे रहे हैं। लागा कुछ गड़बड़े में का? ज्यादा इज्जत पानी करसन तो काहे भैया, तो वो दिन इज्जत ही पानी आएगी है। वो दिन मम्मी कहे, मम्मी पहले चढ़ाई पर हम दिन कहें कि बड़का, मतलब बड़का पापा बड़की मम्मी के पानी वानी कुछ मत देवा करो, उनका सब वैसे ही रहा दे, वैसे ही आए। काहे कहा था ना भैया वो ऐसन? हमें ना पता। तो ये पानी हम ना पियब, पानी तू ले जा, अब पानी ना पियब हम। अब जात है जो हम बताए हैं, हम जाते हैं लड़कियाँ लेबा, वही अपन हम परिवार बसाऊ अपन, तू अपन पानी ले जा, हम ना पानी ना, हम पानी हम ना पियब। तब एक दाँय पूछबे नहीं किए, तभी पानी लेके आवत है। पी ले पापा, अब जाए दे, मम्मी को चढ़ाए बढ़ा रहे हैं, जाए दे, मैं माफ कर अरे तो मम्मी चढ़ाए बढ़ाए रहबे ना, तो फिर गड़बड़े हो जाए कुल। जाए दे, पानी पी ले। हम इतनी गर्मी बाटे तो का रोज पाँच लोटा पानी हमेशा देते हैं। ये लोटा ससुर पानी ना देते, पाँच लोटा पानी देते हमें। जाए दे, पानी पी ले अब रहे। नाही, अब ऐसे नहीं हो पाए। काहे इतना बिगड़ा था भैया, पनिया पी ले। का पनिया पी ले? एक दाँय भूखे मार दो, इतना का लच्चा बच्चा ना रहे, जना मेहरारू रहे बेचारी, जो पानी जाके दे, ना है तो हाथ से चलते पानी दे रह जाए थे हम। अरे तो उसी छोटवा रही, माफ कर दे, एक दाँय गलती हो गई, बार बार थोड़ू गलती होए। अरे तू ऐसे तो लड़के तो ऐसे रहा। नहीं तो माफी मांग। कहा था, माफी मांगा था ना बे। हाँ। जौन तो मम्मी मार। हाँ। जौन तू कहा रहा ना, दूसर बियाह करबे। अरे बेटवा, चुप रहता तू। तू सुन ले रहा का बतिया? हाँ, हम तो कोने सुने रहे। वह कोने नेटवर्क पकड़ा का? वही सुने रहे और यार तुझसे बात करत रहा तो वही मम्मी सुने रहे। अब जाके बता दिए बतिया ये। उनका सही नहीं पता है। तब उन्हें कैसे सुना भैया, यही बिन हमरे गुस्सवा लाग, हमार लड़किया हम जब करत है, तू दूसर लड़किया लेके गोद ले, दूसर बियाह, तू सब ऐसे बकत रहा, लड़किया हमार हम सुने, हमरो विरोध है। अरे खेत के आई, हमरे मजदूरी, हम सब दुनू प्राणी करत है, पानी पौते ही ना है, तो का करब, ये ऐसे बैठे रहबे? अरे तो चला, एक दाईं गलती हो गया, बार बार ना होए, हम दोनों जने से माफी मांगत है, मैं माफ करी जा, अच्छे से रहा जा, हम तोहे से खाना पानी हर एक चीज करब, काम कई सकत करे, नहीं तू भौजी करे। भैया, ऐसे न होए, पहले हमारे मालकिन से पूछा, अगर वो तैयार हुई ये बात तब, नहीं तो हम सब गुदनामा दे। का दीदी, का कहत हो? हम माफी मांगे। दाना पानी मिले। हाँ, तोहे खाना मिले, पानी मिले, तू काम करा और चाहे जिन करा, जब तक हम बाई तोहे से हमेशा बनाऊ, खियाऊ, सेवा टहल तू करब। चल ठीक बा, हम जात है अभी ऐसी दीदी से पहले तू अपन गलती माना और वो तैयार हो जाए, हम तैयार है, या काहे कि हमारा सरकार ना चलते आजकल। भाई। हाँ, कहा। भैया तो चला गए, कहन जवन तहार दीदी कहीं वही होए, तब तू का कहत हो? हमें माफ कई दे, गलती कई दे, तहार गोड़ धई लेत हई, अब ऐसन गलती ना होए। सुनो, जैसे अभी मिलावत है, हाँ। तो अब का पता 5-6 दिन के बाद फिर मम्मी ऐसे करे लगी तब? अबे कुछ बिगड़ी ना है बे बेटउआ, जब ऐसे करे लगी है तो तुरंत की तुरंत जावा अनाथालय से लेके आओ, जौन बताए ऐसन करे, तू हमार बेटउआ ले ला, आज से तोहरे ही है, हमार नाई है। हम भूल जाबे, तू ही बड़की मम्मी नाई, ओकर मम्मी हऊ, अच्छे से ला, सेवा पाला, खियावा, और हम सेवा टहल जैसे अपन लड़किया करब, वैसे तोहरो करब। रहबा बाबू हमरे लगे? हाँ। अगर पापा मरिही तब चला जाबा, रहबा? रहबे। जाना जिन ना? तब एक दाईं गलती हो दीदी, बार बार ना होए। लड़किया हमार तू लई ला, और अच्छे से खियावा जियावा। अब हमहू खेते बारी में, मतलब घरे में जौन करते रहे, हम सबको करब काम, लेकिन तुमसे कोनो भी तकलीफ, कोनो भी तरीका से न होए देबे। चला, हम इनका आज ले लेत हई, लेकिन झगड़ा करू जिन। हाँ, ठीक बा। हाँ। चला, खाना बनाई, खाई ला। जानू, कई दिन वैसे रहबू? अरे, तो पहले इनके पापा से पूछबू तब त। हम पूछे कहन ना, जवन वो कही वही होए ना। हाँ, तो चला खाई ले भाई। हाँ, तो चला उठा, भाई बोलाई तो चला, चला पहले खाना खाई ले। दीदी, चला। हम बहुत पछतानी, बहुत बड़ी गलती कइ दी, लेकिन अब गलती ना हो। चला खाना खा। हाय दोस्तों, नमस्कार। देखो, हम लोग एक कॉमेडी बनाए थे मनोरंजन के लिए। ये जो हम लोग रोल निभा रहे थे, आपको ये दिखाने के लिए कि अगर जिसके पास बाल बच्चे नहीं है, वो अनाथालय से गोद न ले, बल्कि अपने भाई के, भतीजे को ले ले और परिवार में रहे। ये आप लोग को दिखाने के लिए। और जो आए थे राय सलाह देने के लिए, पंचदीप जौनपुरी जी आए थे, उन्होंने राय सलाह दिया, उनकी बात हम माने। फिर मैं चाहता हूँ आप भी कुछ बोलो। हाँ भैया, ये पारिवारिक कॉमेडी रहा और तो भगवान देन है, बाल बच्चा केहू के होत हन, केहू के ना होत हन। खैर, लड़किया सबकी गलती कर देत हन, तो लड़किया गलती करत हन, माफ किया है, अपनो लड़किया गलती कर देत है, तो ऐसन फैसला जल्दबाजी न ले चाहे, परिवार तो परिवार ही होत है। तो सब कुछ बोले। तो ये हमार जेठान है ना, नहीं लड़किया रहन।